अरे दादा रे, अब सब हमरे पतोहिया से कही कि गाना गाओ, सभे गाना गवइहैं। तो का भय, हम एका पहिले समझाइ दिए रहे कि सभे गइहैं गाना गावे के, त ना गायो, नहीं तो सब जान जाई कि पतोहिया जौन है तोतली ही तोतली। हाँ? तीसरी बहू हूँ, तीन टिकट महाविकट। केतनी सुंदर पतोह पाई हौ रचना। अरे वाह, का किस्मत पाए हू। अरे किस्मत नहीं, हमरे सासू मैया के किस्मत बहुत तेज है, जानी कि नहीं जानियो, बहुत बढ़िया पतोह पाई ही। तीनों पतोहिया बहुत नीक पाई, गोरी मोटी छोटी, ये तो तोतली ही। का कहियो भाभी? अरे हम कहत रहन कि जौना हमार देवरानी बहुत होशियार हिन। अच्छा, अच्छा, तब ठीक है। ये नई नवेली भाभी, सुनो तो, ए सुंदरकी भाभी, एक ठो गाना सुनाई देती तो मजा आ जात। हमहू सुन लेई, तहार आवाजिया कौन मेर है, कौन मेर गावत होत हो, एक ठो सुनाई दियो तो। आज हमार पतोह तोतला गाना गइहैं, कहत रही कि मम्मी हम तोतला गाना गावब, तोतला घतन बोलब, तब जौन है तब गाइब, तब सबका बहुत मजा आई, सब हंस पड़िहैं। तो हम कहन ठीक है, जौन तुम्हें अच्छा लागे तौन करो, कोनो में कोनो रोक छेक है, गाओ तोतले वाला गाओ। कहूँ ऐसा तो नहीं है कि तहार बहू तुतलाथी और तू झोंक दियो कि तहार पतोह जौन है तुतलाए के गई है? हम्मे तो कुछ गड़बड़ लागत है। अरे नाही, नाही, ऐसा कोनो बात नाही है। कहत रही कि तुतलाए गई है तो हम कहन ठीक है, गाय लियो, कहूँ तुतलही बहू ढूंढ के हम लाइबे का? अले दीदी, आप भी ना पता नहीं क्या क्या तोती लेती हो। लागत है कि दलिया में तो कुछ ना तो कुछ काला है। देख लो कैसे तुतलाए के बोलत हिन। अरे देखो, देखो, हंसावे के मारे सबके कैसे तुतलाए के बोले लागी हमार पतोहिया। हमसे कहे रही हमार पतोहिया कि हम तुतलाए के गनवा गायब, चाहे केहू पसंद आवे चाहे ना पसंद आवे, लेकिन सब बहुत खुश होई। ठीक है पतोहिया, तब ते जौन है गनवा गाय के सबके सुना, सब हंसी तो तनी अच्छा लागी, सब खुश होई जाई। तुतलाए के गाय, तुतलाए के। ठीक है मम्मी दी, बैठी आप थी आध्या। हम्मे तो लागत है कि पतोहिया सही में तोतली ही। तुहूँ कैसे बात करत ही, तोतली वतली नाई ही। तोतली पतोह हमरे सब ढूंढ के लाइब। हमार जौन है, हमरे सब पूरा देख ओख के बोलवा लवा के खूब पसंद वसंद कइके अपना लइका आए हन। और इतनी सज्जन सुशील लड़की ही, सब लिखे पढ़े बोले बाकुर सब इतना बढ़िया है, तो तोतली लाइब? उहे तो हमहू कहित है, लेकिन कैसे सबका समझाई कि तोतली पतोह नाई हो। एक कमी निकलत नाई है, चार कमी निकाल देथिन गाँव पड़ोसी वाले। अरे नाही, नाही, कमियाँ थोड़ी ना निकाले आए हन। अब जौन दिखा तौन बोले दिहन। ठीक है, मान जाइत है कि तोहार जौन पतोह है तोतली नाई है, तो ठीक है, गनवा गवाओ, सुनी उनी हमरे सब। अरे, अरे, गइहैं, गइहैं, तनी थोड़ा सा वेट कइ लियो, याद कइ लियो गनवा कि काव गावे क है। अले, अले मम्मी दी, आप चिंता ना करो, मुझे पूरा गाना याद है, पूरा गाना। अभी मैं पूरा गाना सुनाती हूँ तब तो। हाय रे दैया। जय हो भाभी, जय हो, तोतली भाभी की जय हो। चलो भाभी, गनवा गाओ। अले, अले, लुतो, लुतो, थोड़ा थाथ लेवा देओ। एलो पेन थोड़े ना होए, तू फुल्ले थे दउन हती उल दाब। तो हलो तब तनी बार तात नाई लेवा देते हम्मे। हाँ, हाँ, भाभी, रुके हैं, रुके हैं, लइ लो सास, तब गाओ एकदम बढ़िया से। हे भगवान, जेतना हम एका मना किए रहन कि ढेर ना बोले, वतना ई बोलत जाती, बोलत जाती, कम बोल रे पतोहिया। पूथे बाबुल थे लोलो ते बेटी थली, त्यूथे ले घल में मेला दुदाला नहीं। हो, पूथे बाबुल थे बेटी की लोलो थली, त्यूथे ले घल में मेला दुधाला नहीं। त्यूथे ले घल में मेला दुधाला नहीं। ऐसा तो कुछ समझी में नहीं आवत है। बहुरानी, ऐसा ना गाओ, तुतला उतला ना गाओ, सही भाषा में बोल के गाओ। ऐसे समझी में नहीं आवत है कुछ, काव गावत हियो, काव नाई गावत हियो। ये तो हमार गनवो तुनत हियो, ऊपर के हमले में तमियो निकालत हियो, हमले में तमियो में ना निकालो, बताई देत है। तुने को तो तुनो, ना तुने को तो ना तुनो। है नहीं ता, बताई देत है। हम तो तोय दाने ही नहीं दिया था, ते इनाय ते दावे दिया, बीत बीत में तोत देता तब, ते हमें तब दिक्कत कर देता है। मम्मी दी, तैती यहाँ आती तैलिया, बीत बीत में लोटा तोती तलती लाती है। अरे का तहरे सब परेशान है किया, गावन दियो, गावन दियो है। हाँ, लेकिन पतोहिया, हम तोसे कहे रहन कि मजाकिया गीत कोनो गा, तो ते रोए वाला गाना गावत है। देखो तहरे नाते हमहू तोतली घतन बोले लागे। रोए वाला गाना ना गा, कोनो मजाकिया गाना गा। ऐसा गनवा गाई दे, ते अच्छे से गाई लेत है। हाँ, हाँ, अम्मा, हम ही गाई दीत है, वैसो भी हमइ गनवा याद है पूरा। ठीक है दीदी, आप ही गाई दियो। हाँ, हाँ, ठीक। ओ पूछे बाबुल से रो रो के बेटी खड़ी, ओ पूछे बाबुल से रो रो के बेटी खड़ी, क्यों तेरे घर में मेरा गुजारा नहीं, क्यों तेरे घर में मेरा गुजारा नहीं। या लेव, या तो एकदम लपसिया से चाटत ही गनवा का, या नाई कि गाना का धीरे धीरे एकदम आराम से गाई, खूब बढ़िया से। यानी कि सब तो कुल चीजिया में कमियाँ निकारत हिन, कुछ गाई लो, कुछ गाई लो, कुल में कमी, कुल में कमी। यतना बढ़िया तो हम गाय लीत है, लेकिन सभे कमवे निकार देत है। तोहरे सबका यह कमवे तो हो कमी निकारे का। अरे, अरे, डिस्टर्ब ना करो हमरे पतोह का, यतना बढ़िया तो गावत ही हमरे पतोह, कुल चीजिया में तोहरे सब कमी निकारत हो। गा रे पतोहिया गा। ओ पूछे बाबुल से रो रो के बेटी खड़ी, ओ पूछे बाबुल से रो रो के बेटी खड़ी, तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं, तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं। ये सारा परिवार है, सगे संबंधी है, ये सारा परिवार है, सगे संबंधी है। क्यों मेरा इस घर में गुजारा नहीं, क्यों मेरा इस घर में गुजारा नहीं। ओ बेटी बाबुल से पूछे रो रो खड़ी, ओ बेटी बाबुल से पूछे रो रो खड़ी, तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं, क्यों तेरे घर में मेरा गुजारा नहीं। ओ बातें सुन के बेटी के पिता रो पड़े, कुछ ना बोले बस सोचते ही रह गए, ओ कुछ ना बोले ही बस सोचते रह गए। ओ बातें सुन के ही बेटी के पिता रो पड़े, कुछ ना बोले और खाली सुनते रहे। कि बेटी तू है अमानत किसी और की, कि बेटी तू है अमानत किसी और की, इसी कारण तेरा घर गुजारा नहीं, इसी कारण तेरा घर गुजारा नहीं। कि बेटी बाबुल से पूछे रो रो खड़ी, क्यों तेरे घर में मेरा गुजारा नहीं, क्यों तेरे घर में मेरा गुजारा नहीं। ये शादी बंधन की बंधी ऐसी रीत है, ये शादी बंधन की बंधी ऐसी रीत है, दूसरे के घर में बेटी को जाना पड़े, दूसरे के घर में बेटी को जाना पड़े। कि ब्याह जिससे हो वही घर है तेरा, कि ब्याह जिससे हो वही घर है तेरा। कौन कहता है तेरा ठिकाना नहीं, ओ कौन कहता है तेरा ठिकाना नहीं। ओ बेटी बाबुल से पूछे के रो रो खड़ी, ओ बेटी बाबुल से पूछे के रो रो खड़ी, ओ तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं, ओ तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं। कि छोड़ तेरी मम्मी भी यहाँ आई थी, कि छोड़ तेरी मम्मी भी यहाँ आई थी, कोई कमी उसको नहीं हुई थी, कोई कमी उसको नहीं हुई थी। ना हुई उसको कोई कमी और कभी। ऐसे आई तेरी दादी तेरी, ऐसे आई तेरी चाची, चाची तेरी। इसलिए बेटी का घर में ठिकाना नहीं, इसलिए बेटी का घर में ठिकाना नहीं। कि बेटी बाबुल से पूछे रो रो खड़ी, ओ तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं, ओ तेरे घर में मेरा क्यों गुजारा नहीं। मुझे तो रोना ही आ गया। सही बात तो है, बेटियों का कोई ठिकाना नहीं है। बहुरानी, तूने तो रुला दिया हमको, पर तेरा गाना बहुत अच्छा था। हाँ भाभी, बहुत अच्छा गाना था आपका। तो हमार वीडियो पसंद आए होई तो हमरे वीडियो का लाइक किहो, शेयर किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट किहो, जौन जौन मिल पाई तौन तौन कइ ढारियो। हमरे चैनल का नाम है संध्या कार्टून चैनल। तब तक के लिए राम राम।